ए भइया, के बा हो? ए भइया, ए भइया, के बा घरा में? का चिल्लात है यार? ए चाचा, जुगनू है, तनकी बोलाइ देत्या। का काम हो तोहे जुगनू से? सामान फाइनेंस करवाए रहन, दुई किस्त तोड़ देहेन, जमा ना करत हन। दुई किस्त तोड़ देहेन? और का, तीसरी किस्त तोड़ देहेन, तोहार घर कुड़की होइ जाई। घर कुड़की होइ जाई। ए जुगनुआ, जुगनुआ। का बाऊ? का ले ले सारे, इनसे त इतना चिल्लात है ना के? को भइया, किस्तिया काहे ना जमा करत है? हे भइया, अबहिन व्यवस्था ना होइ पावत बाटे, जहिया व्यवस्था होई, लाइके जमा कइ देब। यार, हमसे व्यवस्था से का मतलब, हमसे गिड़गिड़ात रहा, कैसे फाइनेंस करवा दे, हम किस्त जमा कइ देब, दुई किस्त तोड़ दे, एक किस्त और तोड़बे, तोहार घर कुड़की होइ जाई। का देहे है हमार तो, तू हमरे लड़किया के जवन कहत है तोहार घर कुड़की होइ जाई? सामान उ केउ ला ना पावत चाचा, तोहार चल लड़किया बहुत गिड़गिड़ात, तब हम दे रहे। अरे कवन सामान केउ ना लइ पावत, हमरे लड़किया के तू देहे रहे? चीनी फाइनेंस करवा के लाए हैं। चीनी सारे फाइनेंस करवा के लाए है? हाँ बाबू, इतना चीनी महंग होइ गया, मिलता ना बाटे, तो यही बार बार चिल्लात रहे ना कि हम चाय पिए को, चाय पिए को, तो फाइनेंस करवा ले है। जाओ सारे, इनकर पैसा लाव, दे दे। जल्दी लावा। लावा बा मर्दवा, घर कुड़की करवा देब, हे करवा देब करत है। अरे किस्त बनवाए दे ना। चीनी किस्त बांध के इतना रुबात है तू। ला, पकड़ा, जा, निकलेंगे से।